का हो सुखे, एक चक्कर समझाए तो समझ में नाहीं आवत है। का होइ गए बनवारी काका, काहे इतना भड़का हो? बतइबो आखिर का होइ गए? एकदम लाल पियर होन जात हो तू तो। मने ई हमरे जमीनिया में यहाँ निये उठवावत हो, मैं खोदाए के गड़हा करवाए दिहो, ओकरे बाद पूछत हो का होइ गए, काहे भड़का हन? मने तोहार जमीन? हियाँ तोहार जमीन कैसे आइ गए हो? ई तोहार जमीन हुए? नहीं, हमार ना हुए, तोरे बाप के बपौती तो हुए, तोहार बप्पा तो दइए रहा, ई हमरे घरे पिछोना तो जमीनिया। मने हमरे मोहरवा पहिया तोहार जमीन कहाँ से आइ गए? बड़ा हो, अदब करीत है, काका पित्ती हो, काका पित्ती ऐस रहो, बाप वाप तक ना चढ़ो, समझो? ई जौन तू सऊदिया के रुपये फूला हो ना, ज्यादा रुपये गर्मी हमें ना देखायो। तो मने हम तोहे रोके गए है? तोहरे पहुँच हो, तुहूँ जाओ सऊदिया कमाओ, के तोहार हाथ गोड़ पकड़े बाटे? अपना तो मेहरारू लगे रात दिन घुसरा रहबो, ठीक है? मेहर मटकई करबो तो कि या तो मेहर मटकवे कर लेबो या तो रुपये कमा लेबो। मने रहित है तो अपने मेहरारू लगे रहित है कि तोहरे मेहरारू लगे रहित है कि हो घर मा कूदे जाइत है? तोहरे करेजा प काहे सांप लोटे लागत है हो? मने पूरे गाँव में यहाँ केउ यार एक्को ईंटा धरवावे लागत है तो इनके करियज पहले दुखाए लागत बाटे। ये जरूर टंगड़ी अड़ावे आई हैं कि हो हर सबके कामे में यहाँ। हे सुखे, हम केहू के कामे में टंगड़ी उंगड़ी अड़ावे नाहीं आइत हो, जानू? लेकिन जब हमरे जमीनिया में यहाँ नहीं उठोइबो ई तो बोले ना आई, दे दी, दान दे दी, दान खाता खोले हन। जाओ, जाओ, जानित है तू कहियक दानी हो, हमार मुँह ना खोलवाओ, नहीं जाबो अघाय अब्बे। तो बड़ा मर्द हो, धरवाए लिहो, एको ईंटा धरवाए लिहो, तब्बे देखे के धरवावत है। हाँ, तो तू बिगाड़ लिहो, जौन बिगाड़े क होई, ठीक है? जतरे अदब करो, जतरे बड़ा बुजुर्ग समझ के ना इज्जत करो, उतरे तू मूड़े पे चला जात हो, तो तू रोकिन लिहो। तो ठीक है, यस तू ना मनबो, सीधे ना मनबो, तो तू अब चौकी पे मिलो। अब तू रुपये गर्मी तुहें देखे के ना, तो तू रुपये गर्मी देखिन लिहो, तो हम देखाई रुपये गर्मी कौन होत ही। तुहें तो हम खींच के हुआँ न्यायालय तक लेके जाबे। अब मिल लिहो, अदालत में मिल लिहो, करब दीवानी हम। बनवा लिहो तू घर, देखी ते कैसे घर बनवावत हो। का हो बनवारी, का हो सुखे, काहे लड़ा मारा जात हो आपसी में यहाँ यार? तोहार सबके का बात जात करत है यार दूसरे तीसरे दिन? दादा, अब तुही देखो, अब तुही नियाव करो, देखो यह लंगिया मने अब इनके घर के पिछोरवा ये दौरा हुआँ चलाए मुँह उठाए गए। बताओ, ये हमार जमीन है कि इनके जमीन है? हम ऐसे ही आपन घर बनवावे जाइत है, कौनो मेर तो हम ईंटा हमरे जुआन है धरावे जाइत है। अब ये वहू में यहाँ आई के भेड़ पारे। दादा मने, तू ही बताओ, ये बप्पा हमार भैंसिया बांधे रही तो खुटवा गड़ा रहा, हमार कबूली भैंसिया यहीं तो बांधी जाती। मने बप्पा हमार, हमारे बप्पा के बप्पा कब से यहाँ भैंस गोरू बांधत चला आए, और आज हमारे घर के मोहारा वहालंग होइगा तो का सुखे ओका कब्जा कइले हैं? मने हम आपन जमीन ले आई तो गलत करे लागेन। हमसे कहा थे कि तू रुपये गर्मी ना दिखाओ, अब दिखाएं रुपये गर्मी, अब इन्हें हम रुपये गर्मी दिखाई सुखे के यहाँ, ठीक है? तोहरे सब मीटे के धारा अपनाए लिहो भैया, और कुछ नहीं। लड़ो, कटो, मरो, और जौन दो चार पैसा, दो चार कौड़ी घर मा कमाए धरे हो, वो का ले जाओ, कोतवाल दरोगा के दे आओ, छुट्टी पाई जाओ। बहुत रुपये के गर्मी तोहरो बाढ़ी है, इनहू बाढ़ी है। अरे यही मेर होते बउरहा। अरे दुई हाथ तू छोड़ो, दुई हाथ वही छोड़े, आपस में सुलह समझौता कइ लियो, काहे बवाल किहाँ बाटो, हैं? भला मई नहीं के घरों के धना धन छे करे में लपियान हो दोनों जने। अरे पुलिस दरोगा के हित नाई होते, तुहूँ कटी हैं, उन्हों कटी हैं, दोनों जन से ले हैं। और जौन घरा धरे हो कमाए, जौने पे यहाँ बउरान घूमत हो दोनों जने, सब ले जाओ वही कोतवाली में दे आओ, छुट्टी पाई जाओ। दादा, हम कुछ झगड़ा वगड़ा करे मूड में नाई रहेन, ठीक है, यही बनवारी चढ़ा जात हैं। और आप बड़ा बुजुर्ग हो, आप ही बताओ, जौन मेर रास्ता निकालो, रास्ता बताओ, वही मेर करबे कहूँ, आप सबसे हट के हन हम। लेकिन ये बनवारी बात सुने के तैयार ही नहीं है, आँख निकाल के चला आए हुआँ से तुर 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 करते, यही मेर हुआ था दादा। मने आए जुड़ते चढ़ी गए, ऐंठा जात हैं, जते इज्जत करो, उते वही नहीं है। सुखे, तुहूँ कहे हम अपने घर के आदमी समझित है, लेकिन एक चीज जान लियो, जमीन न दे पाइब 1 इंच, ठीक है? जमीन तो हम दे ना पाइब भैया। और रुपया पैसा कोनो मदद लागे, घर बनवावत है तो कहते हो, "काका, हमें 2 रुपया की जरूरत ही," तो हम दे दी। लेकिन तो तू सोचो कि बनवारी के जमीन कब्जा कर लेबो, बिना बनवारी के बताए, हम दो हाथ छोड़ दी तुम्हें कत्ती, 10 हाथ छोड़ दी। लेकिन अगर तू सोचो कि हम वैसे कब्जा कर लेबे, तो बनवारी ये चीज हुए न दे, एका जान लो सुखे। देखो भाई, हमार कहा मानो तो सुखे तुहूँ और बनवारी तुहूँ, दोनों जने काल चला जाओ, ले आओ पटवारी के यहाँ और प्रधानों को बुलाए लियो और नपाए जोखाए लियो, जहाँ जेकर होए तहाँ ते ले लियो, ठीक है? और लड़ो भिड़ो ना, लड़बो भिड़बो तुहूँ खर्च करबो, यहू खर्च करिहे, हो जाई धन छे और सब जाबो मीट। जानियो, अगर हमार बड़ा बुजुर्ग के कहा माने को तो, और ना माने को भैया तो जौन मन होए तो उन करो। नहीं दादा, ठीक है, आप सबसे हट गए हैं कहूँ हम, लेकिन इनसे सुखे के यहाँ समझाए दियो, केहू प्रधान पटवारी की जरूरत न पड़ी। खाली हमार भैंसिया खुँटवा गाड़े के जमीनिया हमार छोड़ दिए, खुँटवा हमार वहीं गड़ी, वोका हम ज्यादा छोड़ न पाइब, चाहे पटवारी आवे, चाहे प्रधान आवे। का छोड़ के दुइ बित्ता इधर से उठाए लिए, घर बनवावे, दुआर बनवावे, हम केहू के यहाँ रोके जाइत बाटे हो? जौन मन होए तौन करें। तो देखे होते वो हलंगिया, देखो जाए के, दुइ हाथ हम छोड़ के उठवाए हैं, नहीं उठवाए हैं। बड़का हुआँ तमतमान एकदम चलायो, कम से कम जाए के देखो वैसी, दुइ हाथ छोड़े बाटे, तोहार भैंसिया खुँटवा गड़ जाई, तू बांधो आपन भैंस, वहीं बांधो, ठीक है? ठीक है हो, जाओ दोनों जने घरे जाओ, भाग भाग, आपन आपन काम धंधा देखो, लड़ो भिड़ो ना, लड़े भिड़े कौनो फायदा नहीं है, ठीक है? जाओ सुखे जाओ, जाओ आपन काम देखो, बनवारी तुहूँ जाओ, जाओ खेते जाओ, खेते को जाओ, आ जाओ आपन खेत देखो, ठीक है? लड़ो भिड़ो ना। ठीक है हो सुखे, बुला लियो काल प्रधान के यहाँ, नपवाए उपवाए लियो, ठीक है, नपवाए जाई, ओकरे बाद घर दुआर बनवाओ। सुनो, रुपया पैसा की जरूरत लागी तो बताओ, बनवारी जिंदा है, ठीक है, लाख 50 हजार घटी तो जोते मदद करबे, घर बनवाओ, नीक के बनवाओ, खूब बढ़िया घर बनवाओ, और कौनो हमार बात मन पर ना लगाओ, हमार आदत ही हो बोले के यहाँ, ठीक है? ठीक है सुखे, जाओ घर बनवाओ, जाओ अपन काम देखो। अरे, ये सब लाग रहा था, ठीक है? सुन्यो भैया सब, सुन्यो, बनवारी के बात सुन्यो, का कहि के गए, लाख 50 हजार देहैं। मने अपने जमीनी में घर बनवाई थे, तोहन तो इनसे देखि नहीं गा, और ये लाख 50 हजार देहैं, फेंक के चला गया लंबी लंबी। अरे बनवारी हुए, सबे जानत ही है उनके आदतिया। ठीक है भैया, चली हमहूँ अपन काम देखी, आइ गए हुई मजूर मिस्त्री, जाई उन्हों के यहाँ अपन देई ईंटा गारा बनावे, काम शुरू करें। ये हुए बनवारी, इनके चक्कर में पड़ब ना तो हमार घर द्वार बनी भा और रहिबे हम नए घर में। ठीक है, ठीक है भैया।